हेलो, का हो यार, बहुत गरमात है, जनता ना, आज हरे बगिये को रजखवा ले आए रहे। अच्छा रुका। के हऊ हो? अरे चिन्हत ना आयु हमका? अरे के हऊ? तोका का, तू मोदी हऊ कि योगी हऊ, तोका चीन्ह जा? हम अपने राकेश जीजा के सढ़ुआइन अही। अरे बाप रे, राकेशवा के सढ़ुआइन तू ही हऊ? हम ही यही। कैसन बहुत गरमान हऊ। अरे तू वैसे पूछता हो जैसे मैं जिंदगी में कभू देखे न बाटू। अरे देखे होई तब ना, तोहरे ना छम्मा है क्या? हाँ, हमरा ही है। अच्छा, तुम तो छम्मक छल्लो निकल गई। अरे जब नौवा बात निकरब ना। अच्छा, तोरे तमीज ना आवे, कैसे बात के, तार भौजाई लागी हम। अब ना चिन्हत ही त का करी, भौजाई लागा, काऊ लागा। पदे में जीजे ही लागब और पता न दूर के भौजाई लागब। तू मेरे रिश्तेदारी में, तोका मालूम ना है ना? नाही, मालूम तो नाही है। यहाँ कैसी बतियात रहो? अरे बतियात रहे कि उसका अब है। अरे बहिनी, तू नाते हिते में कैसन गरमाए गरमाए, हम तो प्यार से बात करते, तू गरमाए गरमाए। और साड़ी वाड़ी काहे पहने हो? काहे, साड़ी नाहीं पहिर सकी का? हम सड़िये पहिरी थे बहिनी, अब सूट फूट नाहीं पहिरी, जींस टॉप पहिरी थे, ये सड़िये पहिरी थे। अच्छा, तू साड़ी पहने चाहे बिना कपड़े के रहा, लेकिन यहाँ जिन खड़ी रहा, ये बहुत रात हो जाए तो हमारे कुल भूत प्रेत नहीं आवे लगे हैं। अब भूत प्रेत हम्मे घेरी तो हैं, तू बची रहा बस। तू तो बहुत गरमा, तू लागत राकेशवा से बात करे पड़े। दे तू फोन रचे लगाई। ए, काहे के, तोहरे मोबाइल ना, तोहरे नंबर ना आइने? तोहरे माई बाप सिखाए ना रहन का, केहू के देश में जाऊ तो एकदम चर्बी आई जिन बात करू। हम लड़कियां समझे हो का? एक मारम ना, ऐसे करम ना, चिंगड़े जाबू ही। ढेर गरमाऊ जिन, गर्मी झाड़ देब जानू। तू गर्मी झाड़े आई हो? रिश्तेदारी में आई है, एकर मतलब ना है देर आए रहा। अच्छा, अब अब्बे जीजा के अपने एक फोन लगाऊ ना, 100 फोर्स भेज दे, उठवाए देब इस खड़े खड़े। कहा जीजा एसडीएम हन का? कुछ होई, हमें भी दो एसडीएम ही हैं। अरे बाप रे बाप, जीजा से फंसी हो का तू? जीजा से काहे फंसी? अबे देखो, उल्टा सीधा जिन बोलू। हमें तो बार बार जीजा के नाम लेत हो, तू आई हो केकरी हियाँ लेत हो दादा जीजा के नाम। तोर बहिनिया कहाँ बा? बाटिन, घरा हईन। अरे मोरे बप्पा, तोरे बहिनी के नाम मालती है क्या? हाँ, है तो। अरे बाप रे, मालतिया कितनी नीक और ये कितनी चिनार लागत है। अरे देखा, मैं छिनार उनार अब्बे कहू जिन। कहते हैं, हमरे गाँव चिनार अलग कह जाते, छिनार अलग होते, समझू? आयो बड़की बोलत है, देखइन में लागत हूँ। हाँ, मनाए तू लागत हाँ, हाँ, चला। जा बतिया जैसी यार फेरस बतिया। हाँ, तो हम बतियात ही ना, तू कभी चौंक टपक परू है। ई तोहरे बाबू के जगह ना हो, हमार जगह है, जा। अरे, तोहरा अकेल के ना, हरियन हमार बा, हरियन तोहार बा। आज तक मलतिया कबो कुछ ना बोले, भैया, ये तो 4 दिन बदे आए हैं, एकदम नरक कर दियन। कहाँ जा, जा मलतिया के भेजा। काहे के भेजी मलतिया के? तू लड़बू? हाँ, हम लड़बै। तू मलतिया रहबू का? नाई रहब त ना। का भइल, का भइल भौजी? देखा ता जीजा, आई हमें गरमात हईन। का है, का है, का भइल भौजी? अरे राकेश, ई के है? सढ़ुआइन है हमारे। अरे बाप रे, मलतिया कितनी, झूठो कितनी, एकदम बाहर खार लागत है। का भइल, तू यहाँ का करत हो? हम तो, अरे हमार पेड़ है माई ना। अरे तो पेड़ बस काहे गरमात रहे हो? ए, जनता ना जीजा, उहई अबहीं के हम तोहरे लगा फोनवा नाई करे रहे उहई। हाँ। तो उहई कहतन केसी बतियात हू। कहो, इतना बन ठन के रहत ही तार सढ़ुआइन। जा परपंच में करा भाभी, अब दुनियादारी ना, अपन उमर देखा, केहू कुछ बोल दी तो कहबू ऐसन बोलत हन। चलो तोर दीदी बुलाओ तो हाँ, चाय बना। हम जानत ही। हाँ, हाँ, जा, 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 करा जा, जमाना ही चलत जा। आधा उमरिया तोहार बीत गल, खेते के मुड़े तू घूमत रही, आई नहीं सढ़ुआइन के बोले, चला हो। हाँ, बड़का बता दे।